दे। पैसा दे। ले पैसा। चला ठीक, जा। ठीक बाटे। अमरूद ले ले, अमरूद। ससुर नहीं तो गाँव प्रचार करे जाए, ये हमरे मुड़वा बनाए, ये बिचाते बे। तो देखा मैं करो लेके आ रही है। जा गाँव प्रचार करो। हम ना जावे। सड़ा गला अमरूद ले ल्या, केन्ना परा अमरूद ले ल्या, आ घूरे में बहावे वाला अमरूद ले ल्या, आ रस्ते के माल सस्ते में अमरूद ले ल्या, जेका केउ न पूछत होई, गाँव वाले अमरूद ले ल्या। पहले सहूर नाई ना गए बाबा, तो बिचाए अमरूद। और का बोली यहाँ, जवन लइके आई है, उहे बोलत बाटी। देखत बाटा, सरवा केन्ना बिलबिलियात बाटे, जेका केउ न पूछे, ओका लइके आई बाटा तू बेचे। हाँ, तो का बा केन्ना परा बा, ओका हम तू जानते ही ना, खाए वाले थोड़ी जान परिहैं, खरीद के लेके चला जाइए अपने घरे, अपने घरे देखे तब तक हम यहाँ से फुर्र हो जाब। हाँ, जे यहाँ खरीदे, ओकर अँखिए फूटी रहे ना, जो ना देख पाए। हाँ, तो यहाँ काटे थोड़ी देब, कहते भैया ले जा अपने घरे चेक कराइए ना आई। ग्राहक तोरे हिसाब से ना आए होते, जानेंगे। देखा, यस बोला, कहे भैया एकदम ताजा माल, एकदम फ्रेश माल, एकदम अबहीं ताजा तोड़ के लावत है पेड़े से, बिल्कुल मीठा अमरूद बा, बहुत स्वादिष्ट बा, तब बिचाए। जब कहा सड़ा गला ना बिचाए उचाए ना। देखा मालिक, तोका बुरा भले लागे, लेकिन हम झूठ ना बोलब। काहे ना बोलबा झूठ? अरे झूठ बोल देब ना, नरक में हमें खटिए बिछावे के मौका ना मिले। अरे ससुर, तू स्वर्ग में जाता ही है। और का, स्वर्ग में जा भाई, वहीं अप्सरा रही, बढ़िया बढ़िया नची, उलर के आराम से देखा। वहीं ले जा अपने मेहरारू को नचा दिया, ठीक बा? अब फालतू बात ना कर, तोहरे मेहरारू ले जाके नचाऊबा, हाँ? धंधा करे बैठा है कि जो ना ईमानदारी दिखावे बैठा है? ईमानदारी दिखावे बैठा है, हम ना चिल्ला, तहार अमरूद है, तू चिल्ला भैया। ई कलयुग है, आज दुनिया में जो ईमानदारी करत ना, वो माछी मारत, ठीक बा? अगर ईमानदारी दिखाऊबा ना, तो खाए भी तो मरबा, ठीक बा? तोरे घरे चूल्हा ना जले ससुर। तू ईमानदारी ना दिखावता है। झूठ बोले के परे, तबे घर चले। तब कहाँ मछिया मारता है? हाँ, तो अब यहीं बिचाए। बेचा अपन। एक काम कर, जानते हैं? हाँ। तू जा गाँव में और सबके हल्ला मचाई के आवा, काहे सब गाँव वाले जान नहीं पाएन, हियाँ दुकान लाग बा चौराहा पे। ए, का करी हम जाई यहाँ? अमरूद तहार है, मालिक तू है, पूरा पैसे तू लेबा, जाई हम गाँव में हल्ला मचावे? जानता का करे जाबा? हाँ। तू हमार नौकर है, तू हमसे पगार लेता है, हमारे यहाँ नौकरी करता है, तो हमार काम करबा ना तू? नौकरी भरे करते बाटे, लेकिन जाब ना हम। काहे ना जाबा? उठे जा। ना जा भाई, क्लियर बात है। तो कैसे बिचाई? तू जा हल्ला मचाए के आवा, हियाँ हम तहार दुकान संभारत बाटी। मतलब हम जाई? हाँ। चला ठीक, हम जाते हैं यहाँ। जा। अगर केहू कस्टमर आवे, ओका जानते हैं, ज्यादा जिन तौले, बराबर दिए एकदम कांटा भर बराबर दिए एकदम सोना तौले। और पैसे पूरे ना पहले ले ली है। कै रुपये किलो बा? 70 रुपये। 70 रुपया? और का? हे सरल का? तो? ठीक बा, जा। हाँ, जाता ही। कस्टमर एको जाए ना पावा, ठीक है? हियाँ माछी दिखाता ही नहीं, कस्टमर की बात करता है। तो का हुआ, माछी नहीं होई बे? बेच, बेच, हाँ। ठीक बा, जा। हम जाते, जाते, ब्याह हो जाए। सड़ा गला अमरूद ले ल्या। ससुर न्याती आए बाटन बड़का मलिकाना पुजावे। जवान जवान अमरूद लइके आए बाटे, इतना केन्ना परा बा, सरवा के ले, हमको समझे न पा रहा है। न रिच्चा मीठ बा न तीत, कजनी कवन स्वाद बाटे। आई बाटे नेका बेचे। हट। केन्ना परा बाटे। कुछ अमरूद लेके चलत बाटी, घरे पूरे गाँव बाँट देबे। लड़कियन कहीं कि चाचा लेके आए रहन मिठाई। आवा भैया, अमरूद ले ले, अमरूद बहुत मीठ बाटे खाए में, थोड़ थोड़ केन्ना परा है। अमरूद ले ले भैया, अमरूद। अमरूद ले ले भैया, अमरूद ले ले। तोरे गाँव के चौराहा पे ताजा ताजा मीठा मीठा अमरूद बिचात है। अब हमार आवाज जहाँ तक जात होई, सब पहुँचा चौराहा पे जल्दी से अमरूद ले। अमरूद लैला, मीठा अमरूद। अमरूद लैला भैया, अमरूद एकदम ताजा, एकदम मीठा अमरूद लैला। इलाहाबादी अमरूद, फर्रुखाबादी अमरूद आए के बा तोरे गाँव में, तोरे चौराहा पे। का बेचत हा भैया केला? इतना जोर जोर चिल्लात ही, माइक लगाए तोरे सुनात नहीं, रुक जा। अमरूद लैला भैया, अमरूद लैला। अरे! अमरूद लैला। अब चाप देबा मुँह में का? अब सुना न। हाँ, सुना न, अमरूद बेचत हा। तो? ई गाँव गाँव अमरूद बेचत हा, वो इतना बड़ा माइक लइके। हाँ, तो माइक ना लगाई, जब माइक लगाउब तबे सुनाए। तोरे लगे चिल्लाते, तोरे तबो ना सुनात बा। अगर बिना माइक के बोलब, "अमरूद लैला, अमरूद," तोरे सुनाए? अरे, तो हम सोवत रहे, तोरी नहीं है, गाँव गाँव थोड़ी ना घूमत है, चक्कर काटत है। हाँ, तू फालतू हऊ, हमका से एक पैसा कमाए के बा, अपन परिवार चलावे के बा। फालतू के का कहता, फालतू ढेर के बोले ना। और ये बतावा, अमरूद ले ले, अमरूद ले ले चिल्लाता, लेकिन अमरूदो लेहे कहाँ बाटे? नहीं, अपने थैलिया में भरे, ठीक तो बा? निकाला ना। चुप रहा। अमरूद जो है ना, एकदम ओरिजिनल क्वालिटी का ही, घरे घरे लेके ना टारे वाला ही हम। तो? चौराहा पे दुकान लगाई, एकदम जानता हूँ, होलसेल में लगाई, हमार शोरूम है अमरूद के। वहीं पहुँचा, वहीं ला, ठीक है, हमका और गाँव में प्रचार करे जाए के बा। अरे तो चौराहा पे माइकिया लगा के चललान होता ना, कौन जरूरी तोहे गाँव गाँव घूमे के अमरूद ले ले, अमरूद ले ले करता, हाँ? अमरूद चौराहा बा, प्रचार पूरा गाँव हो तो सब जनिए गाँव वाले। चला ठीक बा, बढ़िया बा कि ना अमरूद क्वालिटी वाला? अरे एक नंबर बा, एकदम ताजा बा, मीठा बा, ठीक बा बहिन, ओका तुरंते तोड़ के लावत है पेड़े मा से। तुरंते लियावत, हाँ? तो एकदम देख लेबू ना, तोरे मुँह में पानी आ जाए। अच्छा। हाँ, और सस्ता बा और अच्छा बा, जल्दी पहुँचा, लूट ना पबू ना। चला ठीक बाटे। हाँ, और जाई हम और प्रचार कर दे गाँव में। हाँ, हाँ, जा। अमरूद लैला भैया, अमरूद, ताजा अमरूद। चली, एंकर निबोहरू के अमरूद देखी, आखिरकार केतना अच्छा बा, जेतना बखान करता ओतना अच्छा बाटे कि ओसी खराबइ है। अमरूद लैला भैया, अमरूद, अमरूद लैला, एकदम मीठा मीठा, खट्टा खट्टा, एकदम बेकार बेकार। अगर सरवा हम बेकार बोलब, सड़ा बोलब, तो खुदे ही मारना बिचाए। अरे भैया, बहुत बढ़िया अमरूद बा, अमरूद ले ले जा। दुकनिया त हमकर उनकर यही लागत बा, काहे कि यारी बगली एक्को दुकान देखात नाहीं ना अमरूदे के। ए भैया, ए भैया, ए, हे करिवा नाग। कौन है रे? अरे भैया, हम यही अमरूद ले आए बाटी। अमरूद ना बिचाए, जा घरे। अरे कैसे ना बिचाए, इतना अमरूद लादे बाटे और कहत है ना बिचाए। हमार अमरूद चाहे बेची हम, चाहे सोई, तोसी कौनो मतलब? एक दाईं कह दे अमरूद ना बिचाए, त ना बिचाए। अरे कैसे ना बिचाए? एक जने आए रहन, पूरे गाँव जोन है अनाउंस करता है, अमरूद ले, बढ़िया अमरूद ले लिया, और तू हियाँ कहत है ना बिचाए। अब मारे बाटू, सोए में आफत करे बाटू। का चाही बतावा? कटहर चाही, देबा? कटहर के पेड़ में जाके तोरा ना, का करे यहाँ आए बाटू? हाँ, तो जब जानता अमरूद ले आई, तो कैसे पूछत हा का चाही? तोका 50 दाईं कहत बाटी अमरूद ना बिचाए, त ना बिचाए। अरे दी रखे के था बरे बाटे, देखेबी ना। और का? नाहीं भैया, दे जाना, हमार अमरूद बहुत ज्यादा खाए के मन करत है। तोहई अमरूद चाही? अब पगलाए गई बाटू का, तोका और कोनो दूसर दुकान ना मिली? हमका आरी बगली कोनो बढ़िया दुकाने ना दिखा दिया। और जौने हिसाबे से वो बढ़िया बढ़िया कहेन कि अमरूद बिचात आए, खूब नीक नीक अमरूद आए, प्योर माल आए उनमें, तभी बर दौड़त हम चली आए हैं। अगर एका अमरूद खाबू ना, तू अस्पताल में चली जाबू एम्बुलेंस में लद के। एमे पूरा किरौना पर आए, गंधात आए, कुछो मीठ नाई बाटे, घूरे में फेंक रहा, उठा के लेके आई बाटी बेचई। देखा, तोहर बेचे के मन बा त बेचा, समझा कि ना? दुनिया भर के हमें बहाना जिन बतावा। हम्मे का, हम तो बेच देबे, 70 रुपये किलो है, लेकिन किरौना परा बाटे, बहुत गंधात है, ना विश्वास होइले सूंघा। गंध। हाँ मालिक, हाँ, आवा, आवा। हाँ, बैठा। मालिक हो, हाँ। इनका बढ़िया से बताए दिन बाटी, तोहरे अमरूद के ना स्पेशल स्पेशल क्वालिटी बताए दिन बाटी, अपने हिसाब डील करा। बखान के अमरूद के ना? हाँ, और का? ए भैया, हे, जब तोहार अमरूद सड़ा किरान है, तो ई के ले, बतावा? अरे भैया, एका खोए सड़ा, ठीक बा, जौन सड़ा देखा, तोरे सामने फेंक देता ही। एका खाई देखा, चेक करा, एका चेक करा, अगर खाबू ना, एकरे आगे चीनी फेल बा, ठीक बा? अरे, ओई तो कहत है, सड़ा किरान है, का ले जिन है, बहुत बर्बाद होइ जाबू, बहुत पछताबू, बीमार होइ जाबू। करते का है? मालिक, हम कहे कि अमरूद बहुत बढ़िया बाटे, एका खाए लेही ना, जन्नत में जइहीं। अरे हे करिया, झूठ का करे बोलता, सही सही बोला। रुक जा, रुक जा। हाँ। लड़के जौन बताए बा ना, सही बताए बा। ठीक है? तब तोहार लड़के जौन बताए, सही बताए, तो किरान है, तो हम न लेब जात ही। का बताए रहे रे? हम कहे अमरूद बढ़िया बा, आ कहाँ किरान बा? इनके आँखें मोतियाबिंद बा क्या? देखा, कहूँ कहे पे ना जा, ठीक है? पहले खाई देखा, टेस्ट करा, खाई देखा, फिर ही अमरूद आए। कहूँ पता चला, मारी कच्च से हिम किरवा होई, दांते में चला जाए तो? अरे भैया, ट्राई करे के लिए पैसा ना लगते, खाई देख लेना। हम खाब ना, एक काम करा, हाँ। 1 किलो पैक कइ द्या। बेराइल अगर छाँटे को छाँट ले, ठीक बा? बाद में ना कहू सड़ा बा या किरान बा या बेकार बा, मीठ ना बा। काउ छाँटी, वैसे त कुल देखाता है। हाँ, ठीक बा तब। हाँ भैया, कै रुपये किलो देत हा? 70 रुपये किलो। इतना महंगा, जैसे लागत है सोना चानी बेचत हा। अरे भैया, इलाहाबादी अमरूद है, हियाँ से ना आवत, इलाहाबाद से आवत है, फर्रुखाबाद से आवत, ठीक बा? ई गाँव वाला अमरूद ना, छिर्री छर्रा छोट छोट सस्ता देबै। लेकिन हम तो कहब ना भैया, हाँ। एका 25 रुपये किलो लगाई दे। 25 रुपये किलो ना लागे, ठीक बा? हाँ। अगर सस्ता लेके होई, तो हमार मेहरारू बन जाए, तो फ्री में दे देब। एस के उल्टा बोलत हा, ज्यादा बोलबा ना तो मार के भगाइन दे। तो अमरूद लेके बकवास करबो। हाँ, तो अमरूद लेत ही ना। होई 1 किलो। होई 1 किलो? हाँ। कौने हिसाबे देहा 1 किलो? कांटा देखा, कांटा, कांटा नीचे बा, रुका निकाल लेता ही, रुक जा। नाही निकालत का करे, यहाँ रखा। हाँ। दो चार ठे एक्स्ट्रा डाई देबा ना, तो गाँव में जाब तहार बड़ा बखान करब। हमार गाँव बहुत भारी बाटे, पूरा गाँव में मेहरारू टूट जाई ना, तोहार एक्को अमरूद ना बचे, कुल बिचाई जाए, जाने। एक काम करा, 20 रुपया एक्स्ट्रा दे दे। 20 रुपया हम तोका एक्स्ट्रा दे दे? और का, जब एक्स्ट्रा लेबे तो एक्स्ट्रा में पैसा दे करे। बड़का आई बाटे। दे। पैसा दे। ले पैसा। चला ठीक बा, जा। ठीक बाटे। अमरूद ले लो, अमरूद। ससुर नहीं तो गाँव में प्रचार करे के आए, ये हमरे मुड़वा बनाए, ये तो बिचाते बे। ए, तब एका माइक्रो लेके आ रही है। जा गाँव प्रचार करू। हम ना जावे। आवा भैया, ले जा सरकला अमरूद। अरे ये सारे ऐसी दूर तक सुनात है। हाँ। अब है गाँव वाले सुन लें, सड़ा अमरूद बिचात बा ना, तो लेही ना केहू। चुप, हट देखा। मालिक, तहार अमरूद सड़ा बा? नहीं, नहीं, बहुत अच्छा, एक नंबर क्वालिटी का है। अब पूरा गाँव में आवाज जात बाटे। जौने हिसाब से पैसा लेन, ओ हिसाब से अमरूदो ठीक है देखात बा। इतना बढ़िया महकत बाटे, त खाए में कितना बढ़िया होए। चलत ही एका नमक लगाई खाबई। का माछी हड़ावत हा? अब हड़ाई ने। अब पूरा गाँव में गया, हल्ला मचाए के आया, माइक्रो लेके आए, एक ग्राहक एक मिली आए, ओकरे बाद से केहू दिखाई नहीं पड़त बाटे, अब माछी मारता है। ज्यादा जिन बोला, ठीक बा, अपन काम करा। का अपन काम करिया, एस तहार अमरूद ना बिचाए। तब कैसे बिचाए? आज के जमाना बदल गया है, गाँव गाँव में घरे घरे में फेरी वाले आवत हैं, वैसे तू करा, अब पूरा अमरूद उठावा, ले चला जंगले में। जंगले में के ले रहे? जंगले में कौन मनई रहत है ना? जंगले में जानवर रहत हैं ना। हाँ, तो जानवर हमारा अमरूद खरीदे हैं? वही खाई तहार अमरूदवा, गाँव में के खाए का सरा गला अमरूद, हाँ? अच्छा, मतलब मनई न लें, जानवर खाइए? हाँ। फालतू बकवास जिन करा, ठीक बा? वो निकाला, तसला निकाला, तसला निकाला, तसला में भरा। ले चलो, गाँव में जानते हैं, घरे घरे बेचब, अपने आप बिचा जाए। एक न बिचाए, बल्कि लतिया जाए बा। के मारे? के खाए सरल का? मनई खाइए। देखी ते कितना मनई खात हैं। देखा, हमका केहू मार नहीं पाए, हमका केहू छू नहीं पाए, ठीक बा? एक हम बेच के निकल ले, हमका केहू पकड़े नहीं पाए, तो काऊ मरिया हमका? काहे के जे अमृतवा ले आन्हर रहे? अरे बहका के बेच ले, तू जनता ना है हमारा आइडिया बे। भरा तू बस, फालतू बकवास जिन करा, ठीक बा? एक भरी तुरंत ना मूड़े उठाओ, बताओ बताइए हम। इतना सरी की बा में अंगुरी चुकाई जात गप गप। ज्यादा भुइयां बोल, ठीक बा? आराम आराम से बोल। उठाओ, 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 उठाओ। हमरे ना रे। तब? ससुर तू नौकर आ, तू पगार लेथा, अपने मूड़े उठावा। चलो। ए, अमरूद लैला, ताजा ताजा, मीठा मीठा इलाहाबादी। आओ। ए, अमरूद ले लो, अमरूद, खट्टा मीठा ताजा अमरूद ले लो। ए, अमरूद ले लो, अमरूद, अमरूद ले लो, अमरूद। अरे, के है भैया, इतना चिल्लाता है? हमसे अमरूद बेचे वाले हैं। अरे, तो आराम से नहीं बोल पावता है। अरे, अगर आराम से बोले तो उठ पाऊ तू, अगर प्यार से बोलब, ऐसे मरा आदमी के ना, अमरूद ले लो, अमरूद, तब उठबू तू? न उठबू, तुम्हारा अमरूद न बेचाए। यही खातिर खूब कस चिल्लाइटा, अमरूद ले लो, अमरूद। अब पूरा कैसे देता है? अब पूरा गाँव वाले चला हैं। कैसे देते? हाथे से देते ही। अरे, हाथे से नहीं पूछत ही। तो फिर? कैसे, कै रुपये किलो? ये 70 रुपये किलो है। 70 रुपये किलो? अरे, एक नंबर अमरूद है, एक नंबर अमरूद। जैसे तोहरे गलवा में रस भरब ना, वैसे इहू में रस भरब है। अरे भैया, महकत बा का जनी कैसे? अरे, तो अमरूद है, बढ़िया इलाहाबादी अमरूद है, तो महके ना। बताओ रे। जब बढ़िया अमरूद खाबो, महके थवई, एमन सेंट मारे जेड वाला। अच्छा, अच्छा। हाँ, बतावा, कै किलो देई? 1 किलो दा। ये बतावा, तोहरे परिवार में कै आदमी हैं? हमरे परिवार में 12 ठी। 12 आदमी हैं? हाँ। तो 12 आदमी में 1 किलो का जना है, एक अमरूद ना खाए पाइए। एक काम करा, पूरा ले ले, या तो सस्ता लगा दे, हिसाब से लगा दे। अरे, कैसे, कितना में दे देबा? पूरा एक है ना, 200 में दे देब अमरूद। अरे भाई, तुम हाथ जोड़ते लग जा तू, इतना महंग हम ना खरीद पाउब। अरे तो का 1000 मांगते, जौन कहता हूँ महंग ना खरीद पाऊ। कुछ सस्ता करत भले ले ले, नहीं लग जा। कितना में लेबू? हमरा ले ही 150 रुपये बा। लावा द भाई, हम घाटा सही लेब जानता हूँ, हम नफा ना कमाब 1 रुपये, लेकिन तोहरे नाते हम दे देते ही। चला ला, इनके दे रे। तो पैक वैक करबा, बस ऐसे दे देता है। अरे जना आई शॉपिंग मॉल में जौन आई पैक वैक करबा, हमसे बरसाती ना ले आई। एक काम करा, लुगा फैलावा। अरे भैया। अरे फैलावा। पैसा लिहे और लुगा न देबा, ई का हुआ है? ला पकड़ा, ए चल रे। तसला ला। हाँ। अब जानता हूँ, अगर फिर खाए कोई ना, तो बताओ, हम लेके चला आऊ, अपन नंबर दे दे, तो लगे हम फोन कर दे। नंबर बोला अपन। तोका अपन नंबर ना याद बा? याद बा। लदा ही नंबर अपन। अगर अमरूद जब खाए कोई ना, फोन कर दू, एक मिस कॉल मारबू, हम अमरूद लेके पहुँच जाब। ठीक है, ये देख ले। हाँ, ठीक बा। ठीक बा। टेंशन जिन ला, खा एकदम मस्त रहा। एक नंबर इलाहाबादी पेवर अमरूद है, ठीक बा? अगर खाबू एक ना, तो याद करबू, बार बार खाबू, 100 बार खाबू। देखे में तो अच्छा लागत है, खाए के बाद पता चले। चला ठीक, हमसे जाते हैं। खाई अमरुदवा, देखी निक बा कि नाई। अरे राम, अरे मत केन्ना परब, अरे मोरे राम रे। कहाँ गए ने सबे? रुका तो बताई थी इनका से कि हम। कहाँ गए ले? अरे बाप रे बाप, बतावा, पैसा ले लेन, अमरूद इतना सड़ा सड़ा दे देहेन, का बताई हम। हमार कुल पैसा डाँड़ होई गे। का भा बहिनी? आ देखत हुआ कुल अमरुदवा सड़ा बाटइ है। रहो, वही फेरिया वाले से लिहू का? हाँ, हमरे दुअरवा गा रहन बेचे। आय बहिनी, हमहू अमरुदो लइके पछतात ही जानू, कुल किरान अमरूद देहे बाटेन। हमसे इतना बड़ा बड़ा बखान करेन कि इतना नीक अमरूद है, इतना स्वादिष्ट, इतना मीठ अमरूद है, और लइ गए जैसे दाँते के तीरे काटे ना, महि किरवा किरवा डोलत है एमे। अरे बहिनी, हमहू के बखान के देहेन हिया, हमहू से 150 रुपया लेहेन ही, बतावा। हमहू से 50 रुपया लेहेन जानू। हाँ। ए, बताओ, कहाँ बाटेन ओ? अब हमें का पता, हमरे दुआरे आए रहन बेचे, बेच के चला गए, अब चलत ही देखब। चला देखी, जहाँ दुकान लगा रहे, हुआँ धरे चला। होई। अरे, कहाँ गएन नदिया गाड़न? बहिनी, ही दुकनिया लगाए रहन जानू, ही अमरुदो बेचत रहन, लेकिन एक्कौ ना दिखात है, ना करिवा, ना गोरका, ना लमका। तोहका चूतिया बनाए गएन। हाँ, त हमका चूतिया बना, त तोहका का अमृत दे गएन? तू तो हमसे बड़ी चूतिया बन गयो। तू तो हेतना मजक ले रहो, हम तो मान ला एतना ही लेहे बाटी। अरे बहिनी, हमरा ढेर के परिवार रहन, हम ले लेहे, अब का बताई? अरे मारा ई अमरूद, हम का करब पूरा गन्हान अमरूद। हम तो पूरी तरह से लुट गए, बर्बाद हो गए। नदिया गाड़न गजब मीठ मीठ बोल के हमें फंसाए लेन। कहेन बहुत नीक अमरूद बा, बहुत मीठ अमरूद बा, एक बार खाबू बार बार बोलाउबू। अब का घंटा बोलाउब? मिल गएन अगर कत्तौ नजर के नीचे ना, तुमका हम काटि न आउब, का जानिन लेही। कूट जाए, कूट जाए, मिल जाए बस। चला हेरा जाई। चला।